का हो? का? हाउ द ढक्कनवा। का करबू? द, बैठे भी ना। तकिए बैठबू? त और का? पचक न जाए? पचके तहार, पचके तहार। पचकाई न देबई त जात की लेहे जाबू तब। देखू गिरू जिन, बैठत हऊ। कहत हई ना, गड़िया का भय आइ लइके आयन हो, कहत रहू आ जइहीं तोहई आनई। नाही, नाही। काहे नाही? गड़िए नाही मिली। तो हर रोज गड़िए नाही मिलतई? डायरेक्ट बतावा, तोहे बुकई नाही करे के बा। ग रहेन, ना मिली त का करी? ग रहेन कहाँ ना मिलत, परहूँ आइब। एक महीना पहिले चली आई रहू, रक्षाबंधन बीतू गवा। रोज तोहार लड़किया नहीं बीमार होत हन, कुल हमरे सासू के ऊपर आवता। त हमार माई हइन, करिहीं न त के करे? माई हइन, हमें विदा ना निकरे, वैसे तो हम माई बड़ा देथिन। नाही तो हम विदा ना निकरते। एक काम कर, तुम गड़िया ना मिलत हो, कहा हम बुक कराई दी बाबू से कही के। का करे? तोहर मन ना जाए के? जाब, जब अइहीं तब जा, तोहर जाबे। सास बीमार बा, देखबू ना का? नहीं, माँ सास अब डोलत करे ले। झूठ का करे बोलत है? तब का? तोहर सास बड़ी नगद बन, यहाँ चुगली करत हो हमरे सास से, त उहे नीक नाहीं लागत। का कही तोरे सास से? हम माई है ना, हम अपने माई से न कहा। चढ़ावत हूँ। चढ़ाई थे। कहा बुक कराई दे, चली जा। रहाई दने, अब कई दिन बैठबे कि ये पर हूँ। आज के गए, संझा हो गए। हऊ, औतई नाइन पर हऊ। आए ने। पहले से आई हऊ, आठ नौ ठो लड़के लेके आई हऊ। हम तो सोचत हई ना, मेहमानक बोलाई ले जानू। ओकरे बाद दू चार दिन और रह ले जा, तब जात जा। और ससुरारी में मजा ले ले आए के। हम तो सोचत हई लड़कियन छोड़ के अपने हम चली जाए। यहीं तू देखू। हम काहे देखब लड़कियन तोहरे? आपन बटोरे जाऊ। हम वहाँ अकेले का का करब? अपने सास के देखब के लड़कियन के? एके हमार धोतिया रही, अलगाई देहू आ छोड़ देहू। तू आपन न धोइबू? बहुत पटियाइती करत हू तू, इहे हमें गुस्सा आवत है। एकई हमार दीदी है ना, साड़ी दे दे धोए ना आवत हिन, और तू हऊ ना, इही बिन तोहे जात की कुछ देत ना है। तहार चाहबो न करे, हमार माई बाबू हमें देत हैं। तो माई बाबू केकर देत हैं? हमरे लई लई देत हैं, हमरे भतारे कमाई। तो उन्हीं सबे पैदा करे हैं, तो उन्हीं देत हैं, उन्हीं कमाई, तोहे कौन जरवा होता? तोहरे वजह से राखी बांधे ना जाए पाए, हमें रिसे लागत है। कहीं ना गयो, हम तक थोड़ू न हर के रह तोहार दल बादर के संभारत, जौन लेके आई हऊ, उ एक नाते बूढ़ा जाए ना आए दिहिन। तो हमें कह देव तू, हम समझा देती तोहरे बूढ़ा के। तो हइन त उसकाए रहू, जिन जाए देहे मम्मी, जिन जाए देहे। अब गई, जाए का आई रहू, तब से फिर जा तू। वही लागे बान्हे आई हो तू। अब तू का करे आई कि एक महीना से बसी हऊ यहीं? हम तो पहले ही से आई है ने। तोरे एक महीना पहले से आऊ, 1.5 महीना हो जाता। राखी 10 दिन बीत गया, अबे तक तो जामे नामे ना लेत हूँ। तोहार परऊँ गाड़ी आए, परऊँ परऊँ होते ही ना ने। चला हम गाड़ी बुक करा देते, चला। नहीं, रहाई दे, अहीं आने ने। तू कहे ना आई हो फोन लगाई के ना? कहे रहे। द मोबाइलिए देखी। अरे देख। दे। हे, इहे उनका नंबरवा है ना? हाँ। बतियाई थे ना? बतियाई ले। ई काव गिरे त कटहरे कोवा है स्कूल। सरापत हू का बैठे बैठे? सरापत नाहीं ही, ऊपर देख ले पेड़वा। हाँ, हेलो। नाही तोहई नाही सरापत ही, खुश रह, कहत है कि बन्नई बीमार हईन। झूठ बोलत हईन। अच्छो पर रहू। हाँ, बहुत बीमार हईन, बताए नाय पावत हईन, कहत हईन ससुरे सासू के हमरे कष्ट होए, दुल्हौ गिरत भरात आए, का आए, लेकिन सही में तोहे बताए दी, इतना बीमार हईन न कहिए से। कपड़ा धोआवत है इनका, बीमार नाई है। चुपई रहू न, जाने रहू। का करे तू झूठ बोलत है? तो का तू बोलत हू, तू का कहे ना रहू गड़िए लियावे बिदा में। कहे रहे, तो उसी झूठ बोलत है। चुप रह, हमें बतियाई ले दे तू। का करे झूठ जिन बोले में? हाँ, लिया आवा, जौन छोटका तोहार लड़के वो बा, एक नोहरे के बेचारा, उहो मार बीमार बा, सुखवा पकड़ लेहब जैसे ही आप जब से। आवा लिया जाता तो सही रहा। अउ एनहु बुखार उखार धरे भी इन्फेक्शन होइ गवा बेचारा के। जल्दी से आवा लियाए जन है, बहुत तबीयत खराब बा, इहू केहू देखे वाला बा ना जानता है। हमहू जवैया रहे नैहरे, लेकिन हम कहे अब आई हैं इनका छोड़ जाई, नगद नाई लागत ना। देखा होई पावे आ जाई, आवा नहीं तो कहा पठवाई देई ना। ओकर चिंता जिन करा, हम बुक करके पठवाई देता ही ना, कितना भी ना है। आ जैसे एक महीना खाइन, वैसे थोड़ भाड़ा और लागे गाड़ी के। चला ठीक बा। कहत हन भेजवाई दे, आई ना पाउब। दुल्हा तोहार मानत नाई क्या तोहई? नाही, तू ही तो मानत हो। ओइसे त बड़ा कूदत हू दुल्हा दुल्हा, मानते नाहीं नाई। कहत हन हमें टाइम नाई, आई ना पाउब। ओनहु जीव छूटब चली आई हऊ, चाचड़ी ने चाय चाय हूँ करत हू, ला आपन मोबाइल। ड्यूटी पे गए होई त कहाँ से ही? बड़ा ड्यूटी काउ करत हन? नहीं। छेड़ हाकत होई भैंस, हाय रे, हाय रे। हाँ, तोरिंग नहीं है। चला, आवा चला, तोहार विदाई कइ दी। चल, तहारे मन के हो जाए। चला। चली जा तू दीदी, जीव छूटत हमारा ना। का हम ता जिगर पकड़े हई? पकड़े हई, जाए तू नावै ना लेत हू। अब कहे रहे गाड़ी नाई आई त का करी? गैस नाई भरावत हई, चूल्हा फूके के परत तबहू तू नाई जात हू। तू गैस के भराई ले। अब तू जाबू त भराउब, आवा तोहर विदाई पहिले कइ दी। काहे के हम जाब तब भराइबू? ना भराउब, पैसा कौड़ी नाई ना, तोहे गाड़ी बुक कइ देत ही ना। चला। चला। आवा तोहर विदाई कइ दी पहिले। चला धोती देखाई, कवन लेबू? चला देखी कवन धोती निकालत ही तू। आवा। ला। कुल थोड़ा एक खे मन सेलेक्ट कइले। कवन लेबू? इहे ले लू परा वाली। हे ई वाली देखा। हे देखा, ई पहिले देखा। पहिले एका ना देखत हऊ, इतना नगद मोती लाग बा। देख ला। नहीं, हे। एका देखा पहिले, देखत रहा, कितना मस्त बना। कितना नगद लागता। देखी तोहरे ऊपर ना। हे ई वाली देखी। देखा। एकई कहाँ गई? ऊ नगद लागत रही। एकई कहाँ गई? ले लूहू का बहिनी तू? तू ही तो लइके आऊ हबे, हम एक्कौ कहाँ लेहे है? तू ही चोराए हो। पहिले ई देखी तोहरे ऊपर कैसन लागता। ई नाई नगद लागता, जैसे मांगे वाली लागत है इनमें। और जौन पहिने हऊ ससुरे से अपने पाए हऊ? ई इतनी नगद लागत है, भड़कील बाई। भड़कील। ई ना अच्छी लागत है। कई लेके आवा जौन चोराई लू। देखा ही पता चोराए हो। या देखा या चोराई लू उधर की। ना देख मन रहा का करे, अकेले क्या उतर? ले ले, अच्छा उ है। हाँ, इहे नगद बा, इहे ले गई। उ ले लेबू? हाँ। एक बार देख लिहो, देखे में का जाता, ला देख ला। तहार मन हो, इहे दे दे। इहे ले ले दा, ओका तब। नहीं, ई ना देबे। तो दुनौ लेबू? एक ला, हाँ। दा, उहे ले ले, ई पसंद तो आई। तहार मन हो, दे दे कहत है। नाही रहे, उहे ले ले, पसंद आई बेटा। एक ब्लाउजवा और साड़ी। 2200 का रहा ई। अच्छा। हाँ। तबै त, और इन्ने तो सस्ता होई, तबै ना दे देत हो। नहीं, जाए। 2150 का रहा, एकवा रहा, उ चुनरी रहा 1300 का। लियावा एक सेवा ब्लाउज। 2200 का हवई। जानत है 2200 का। तो ले जा ब्लाउजवा, उही में बा, कटवाई लिहू ना। साया लेबू का? वैसे ही रहबै। बा चला, लेकिन टेरीकाट बा, सूती नाई रही, बिन नाई जिया, लेबू? तब रखे रहा, टेरीकाट रखे हो। रखे हो, दबाई के निकलत ना हो। लेकिन ई हमरे माई के निशानी रहा, जान ला। अबहीं खरीदे रहू 2200 क, अबहीं निशानी रहा तोरे माई तो के। मतलब वही दे रहिन, मरत मरावत उहे धरे रहिन, दई दिहिन, कहाँ ले इहे धरे रहू। हम सोचे जुटाउब, इहे साड़ी ले ले रहे, अब तोहे देत ही। देखा कितना मोती लाग बा, देखत हऊ? हाँ। या ई कुल हीरा जड़ा बा। हाँ, हीरा नहीं, तू तो कहबू कुल ले जड़ा जा बा। एक दाएं, अब ई धई देत ही, अगली दाएं फिर अउबू एक महीना बाद, देखी तू पहुँची रहत हू। तब धई देत ही जौने, अब आवा अगली दाएं तोहे ई देई तब। अब रोज रोज कहाँ से लियाउब? भैया तोहार कमाबो नाई करतेन। खरीदे न जाबू? तोहे रोज एक देबै, जई दाएं अउबू तई दाएं ले ले। कहत है यही लागे, इहो दे देने। तब अगले महीने में ना अउबू? तब देखब आइब कि नाई। तू अउबू फिर, हम जानत ही न कैसन हऊ, तू रोज पहुँची रहत हू। तो हम तो कहे एक दाएं अच्छे से देख ले का ना। नाही, उ ना चाहे, तू आपन रख ला, पहनू आपन। चुनरी रहा। हाँ, पहिन के जाऊ, दर्शन उर्शन कई आऊ। तो उ तो करबै करब, बड़की दीदी के दे देब, हाँ, फोन कई दी ना, खाली साड़ी ले बिदा दौड़ी अइहीं। हाँ, उन तो ललचही हबै कहीं। हाँ, तू जिन ले, न लेबू तो। न लेबै हम। एक काम करा, आवा चला, लड़कियन के चला, हम बाद में पहुँचाए देब, चला तोहे उनसे भेजवाए देत ही, जानू। एके पन्नी में डलबू, कोके डाले हो पन्नी में? चला, तोहरे बेगिया में भर देब ना, जगह नाई ने। जगह कहाँ हमरे बेगिया में बा? और सास से कहि दिहू अपने कि भौजी हमार दुई साड़ी दे रही। अब 2200 का है ना, दुई साड़ी के दाम लइ लेहू। चला। एक साड़ी दे, काहे दुई साड़ी बताई? कह देब एक ही साड़ी दे रही। नाम होए तोहार। चला। नाम नाई होए के जरूरत बा, तहार नाम होए कि हमार? चला तब देखा के जनता मइयो कुछ दें। माई हमार देबे करी, रखे हैं। चला देखी। चला। हे आपन लइ ले, बड़की मोबाइल चलावत है। तो तहार का जाता, तुहूँ लेके चलावे। चला तुहूँ आज भेजवाई। अरे आवत हऊ, 1.5 घंटा के बहिनी के हमरे जा तैयार जल्दी से, उहीं छोड़ चला आया, घरे जिन जाया। हाँ, वहीं आधा रस्तवा में छोड़ देबे, तो कहबू। हाँ, ठीक बा, भले है, इतना दिन रहू, नाय हाल चाल लिहू, गटई लटकत हइन है, इतना दिन वैसे गटई में लटकी रही। तोरे तो ऐसे जरन बरी रहत हला हो, मोबाइल ले ले, पकड़ा बैठा। हमरे लड़कियन के ख्याल रखू। हाँ, लड़कियन ख्याल रखा, इतना इतना खात काले लियाई बहिनिया पहुँचाए जा, नहीं कहे दे। बैठे थे। हाँ। इनका कोनो बोलबा भरोसा का ना। ढेर? बोलत ना। बड़ा बहिनिया बहिनिया करे है। चला जात है यार, तोरे गटई से छुड़ जाए, पगहा लगा के। हम तो सोचे इनकर गटइये कसाई जात। ये भी दैया ना आए दू। इहे तोहार बहिन मांग लेथिन त हमारी रीस लग जात है। तो दैन दे तू भी। दैन दे तू, मुँह का खोल देथिन। देत रहू। लेहे रहे, अब ना देब, जा बैठे। दे दे। बैठ चल, हम तोके देब ना। तोहरे लगन में आदमी दे दिहे जा। हाँ, पर्चिये में मार दे है, का देबा? चल, एटीएम में से निकाल दे देब ना। उहे चोराई के धइ लिहिन। रुका, हम फोन करके एटीएम में लॉक कराई देत है तहार। जात है। जा। अरे बाप रे। धक्का मार दी? ढकेल दे तू तनी। काहे ढकेल देई? अच्छे नहीं जाए, एक बात बात कहे। ढकेल दे। और ते ढकेलबू? अरे तैं कुछ दूर ढकेला, चालू हो जाए गड़िया। चला जा, चालू करा जल्दी से। नाय होता। तू है ना गड़िया ना चाहत, तू जा सही में। हाँ, तब कहत रहे आज ना जा, कहू नहीं जा। चली जा दीदी, बहुत दिन था तू। अरे हमें गिरा देही तो चालू करत करत। एक महीना हो गया तो वहीं आए। रह जे, अच्छा हम चालू कर ली तब बैठे। कहत रहे ना थोड़ दिन रुका, तोहे पड़उआ दई देबई। नहीं, अपन पड़उआ रखी रहा। अबे पियत गई भैंसिया ना। भैंसिया ना देबू, पड़उआ देबू। भैंसिया देब कैसे, एक्कई लागत है। एक्कई लागत है। तो हम पड़उआ बैठे, बैठे जल्दी, बैठे, बैठे, भागा। बैठो। भागा, भागा। बाय दीदी, बाय। जा, बाय। जात है तो का ढकेलत हऊ? अब जिन जल्दी जात है। बाय, बस कर। Yeah.